चुप करा। का हुआ हो? ए, चैतराम पूत, का बात है? हैं? का रोवत हो? तुझसे का मतलब है? तुझसे का मतलब है, बताओ? का भा? हम रोइत है ऐसे, जानतो का बा? हमार धनवा कुल चरी गा। हाय दादा हो। अरे राम, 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 तोहार धनवा चरी गा? ओ हो, कौनो मेर ए साल तू धान बैठायो रहा। हाँ, बड़ा कहे सुने, बियार फ्री पाई गयो रहा, लुटावन भाई खेले लियो रहा। दादा उल्टा ना बोलो, हाँ। तुसे कहा रहा, तू तो नाहीं दे पायो। लुटावन दादा कम से कम बियरवा तो दे दी ना। बताओ तो फ्री के बियार पाई गयो रहा। फ्री के पाई गयो ना, उनके काम नहीं करा ना। जब तू घूमिया हो, इनके घर से उनके घरे घर दुआरिया करी हो, तो तोहार चरियाबे करी। हाँ, चरी गा है, अब रोना रोवत है। जाओ, जाओ। घरे तो लोग बैठे रहते, रखाई थे, दोनों टाइम जाई थे। एक काम कराओ, रोऊ ना, आगे से ध्यान ना रखेव, रखाए रहेव, नहीं उछिन्न कइ दिया है, जौन बचा है वहाँ चला जाई, साफ हो जाई। सोचा चाय पी लियो, जैसे लौट के गेन देखेन दादा हो, हमार धनवा चरी गा, आधा से ज्यादा चरी गा, तोरे बचा। तोहार परेशानी हम समझ सकी था, जिनकन, हाँ, समझ सकी था। दिक्कत ही है। और तोहरे ऊपर नहीं, समाज में बहुत जगह दिक्कत ही, रात रात मनई ऐसा ही रखावत। ये पार कोई ध्यान दिया था? हम कहते हैं पार कोई ध्यान दिया था? कोई नहीं ध्यान दिया था। हाँ, सब अपने मतलब के साथी हैं बस। आपन काम बनता, भाड़ में जाए जनता। सबसे बड़ी समस्या अगर कौनो हो तो यहाँ है किसानन का। हाँ, बहेलस परेशान है मनई मनई। सही कहा, तो सबसे बड़ी समस्या अगर कौनो है शायद पूरे प्रदेश में तो यहाँ है बहेला के। जाओ रोऊ ना बच्चा, जाओ खाओ पिए जाए, आइंदा से ध्यान ना के रहो, रखाए रहो। हाँ, नहीं भोग जाबो। हाँ, जाओ। हमार घर जो है तो हम रखाइबे, हमार सत्ती कोई रखावे जाई? जाओ रोऊ ना, चले करहूँ लाल। जाओ, हाँ जाओ, जाओ। अरे कहाँ करे धमका बुलावत है? अरे आओ, अरे जो है, आओ सही नहीं। हाँ, आवे काहे ना चाही? स्वागत तुम्हारा तो वही तो है। हाँ, हाँ, ठीक है। तो और बताओ? और सब बढ़िया है। ठीक ठाक हो? हाँ, सब बढ़िया है। दू जने भल लीक बैठे बतुआत हो। हाँ। हाँ? हाँ। अरे तो ये एक जान लियो बात कि आधा ज्यादा मनई खाली बैठ बतुआत है। हाँ। हाँ। चारों तरफ देखी तो कोई ना कोई बैठा बतुआत है, अपन काम धंधा छोड़े। हाँ। कुछ ही मनई है जो आपन सब संवारे बनाया है। हाँ। बाकी और सब समय बर्बाद करत। हाँ। समय ना बर्बाद करे के। अब रोक लिया हुआ तो हमार नाम है करऊ लाल। हाँ। हम वह कही था। हाँ। कि होटल मा सत्संग करे, होटल मा सत्संग करे, और ना खत्म हुए ना बंद करे। हाँ। हे, तू से बताई था, होटले मा जइहैं, बैठ जइहैं। बहुत जन का देखा। होटल मा सत्संग करे, ना खत्म हुए ना बंद करे, और ना उठे ना कुर्सी छोड़त हुए। हाँ, उठिहैं ना, और ना कुर्सिया छोड़िहैं। और होटल के जे होटल चलावत है, ऊ कहे, ऊ कहबो करे, "ए भैया, ए चाचा, अरे तई गहकी का बैठे दियो।" हाँ, बैठे दियो। लेकिन नहीं, हाँ, वो उठबो करिए तो कुर्सिया उठाए के दूसरा तरफ धइ लिया। हाँ, तू से बताई था। हाँ, ठीक कहा। कि होटल मा सत्संग करे, ना खत्म हुए, ना बंद करे, और ना उठे, ना कुर्सी छोड़त हुए, तो जानो पक्का गोणक हुए। हाँ? ठीक है। गलत तो नहीं कहा? ए, एक बात जान लियो, कन्हऊ लाल कब्बो गलत नहीं कही ना। हाँ, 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 हाँ। कब्बो गलत नहीं कहा। और सुनाई बहुत कम, बोले ढेर, हमरे भी यार। देखा था, हमहू बहुत बोली था। सुनाई बहुत कम, बोले ढेर, और तुहे लोमड़ी अपना शेर। हाँ, अपना का बहुत बड़ा तीरंदाज समझिए, और सामने वाले का लोमड़ी। तो सुने बहुत कम, बोले ढेर, और तुहे लोमड़ी अपना शेर। बात बात मा तौलत हुए तो जानो पक्का गोणक हुए। धीरे धीरे बदलाव आइगा, बहुत बदलिगा। अब धीरे धीरे देखी था मनई आपन कार बाजार संभारे लागी है। हाँ, बहेल्लस बहुत परेशान है। हाँ, बहुत ज्यादा परेशान है, बाहर निकले ना। हाँ। अरे, वो गलत कहा। हाँ? अरे। परला है, अब्बे वही मिले रहा, चैतराम के पूत। हाँ। चैतराम पूत मिले, रोते जात रहे, हम कहा, "का बा?" कहीं, "हमार कुल धान चरी गा। कुल बताई चरी गा।" तो हम उनसे कहा, "तू घबराओ ना।" हाँ, हमसे कहे, "दादा, कोनो तरीका बताओ।" आए हो भाई, हम तुमसे पूछी था। गलत कहा तो कहा हो। हाँ, कन्हऊ लाल कब्बो गलत नाहीं कहा था। यह काम करबे रहे, कुछ अस करबे रहे ना, हम आपन सोटा लिहे रही थे। हाँ, हमार कब मति बदली जाए, और हाँ, और कब हमार मूड खराब हो जाए, कुछ कहा नहीं जा सकत है। ऐसा है, क्या है बोलते हो? हमका तो कोई कुछ नहीं कहा था। नहीं। हाँ, अगर कन्हऊ लाल का कोई उल्टा बोला, समझ लो गाँव छोड़ दे। हाँ, छोड़ा दिया अब। यह काम करो, पूरे गाँव मा हल्ला मचाए दियो कि जे आपन आपन गाय बाँध लिए, तेका सरकार सम्मानित करी। हाँ, 1000 रुपया महीना देई। अब हम तुहसे बताइत है, अब भाई यही बेर के कई दिन जाए, बहुत जने कहिहैं हम नाहीं रहे, हम छोड़े हन, हम छोड़े हन, हम बाहर। हाँ। हाँ? ठीक है, हाँ। पैसा का लालच में। पैसा का लालच में बहुत जने, जे नाहीं छोड़े है, वहू कहिहैं हम छोड़े हैं। हमरे हुए, हाँ। हमरे हुए। हाँ हो। बाँध लिया है जितने जने छोड़े हैं। हाँ। अब भाई हम सोचा है अपने मना मा, हम कहा चली भाई से बताई। और जो कहूँ ई फैला दीन जाए कि जितने जने बहेल्ला छोड़े है, अगर वह बाँध लिया है, और गाय के पशु के सेवा करे लगिहैं, वह अमर होइ जइहैं। हे ताता ना टूटी बनई। हाँ। कोई मरा चाहत है? हाँ। मारे लालच के, मारे लालच के, अब पे दौड़ ले है, मनई मनई कहिहैं, हम अमर होस काहे बची? हाँ, हम बाँध लिया। आपन स्वार्थ, अपने फायदा खातिर मनई सिरियाए उठिहैं, ना सिरियाए उठिहैं भाई? हाँ? गलत कही तो कहो। और हम देखा, यही मेर मनई की नियत खराब ही कि देखिन कौनो गाय बहेल्ला मा टहरत ही, और दलकी है, बियाह वाली है, पकड़ बाँध लिया। हाँ, हाँ। बाँधत है। हाँ? बाँध लिया। गलत करत नाहीं करत? अबहीं तक तू नाहीं बाँध के खवायो, अतना स्वार्थी हो, लालची हो, कि जैसे गयवा उ बच्चा दिए वाली भै, सोचे लागो कि लीटर भर दूध देई, तैसे लाओ बाँध ले। अरे, जोर से हेर के बाँधत है। सिवाना हेरा करते हैं। उछिन होइ जइहैं, मर जइहैं, एका जान लियो। हाँ, ई पाप ना है। और जब दूध दही दिया बंद कर दे, तब छोड़ दिया। हाँ, छोड़ दिया। हाँ? छोड़ दिया। गलत करत नाहीं करत? गलत वही है। तो वहाँ चैतराम पूत का समझाया है ना भैया, रखाऊ। रखाए पुन लागी। हाँ, वस मनई मनिहैं ना। बड़ा दिक्कत किया है। हमरे है खबरी रात दिनौ रात। हुआँ एटिया धरे हैं, खेतन मा रात है। सावन लाग है, कहूँ नहाए नाई गयो? कहाँ, कहाँ नहीं, घर ही। शंकर जी का जल चढ़ाई था। अच्छा। हाँ। चढ़ावत हो? हाँ। हम वो चढ़ा देई था। ठीक है। नहाई थे बिना जल चढ़ाए पानी नाई पियई। हाँ, जल वल चढ़ाए तो पानी पत्ता पी कर। हाँ, खबरी लाल का जाई बैठाई देई। ठीक। हाँ भाई, भोजन पानी कइ ले, कुछ देर हम ही जाई खेत में बैठ जाई। हाँ, हाँ। है नाई? ठीक है। और बताओ लड़के बच्चे? हाँ, सब मजे में हैं। लड़कवा मानत है? हाँ, खूब। है? हाँ, खूब। मारत गरियावत तो नाई है? ना, ना। बस, बस, बस। गोड़ हाथ जोड़ के सेवा करत है। सेवा करत है? हाँ। और का लिए पाओ? पतोहिया? पतोहिया सबसे ढेर महात। अच्छा। खाना पीना, दूध सूध, चाय पानी लिहा दौड़ी रहत है। अच्छा? हाँ। वाह! हाँ। बहुत बढ़िया। हाँ। ठीक है, वह लक्ष्मी आय। हाँ। वही लक्ष्मी आय। हाँ। जे सास ससुर का माने मुआ, उनके सेवा करे, वही लक्ष्मी आय। हाँ। 100 साल जीबो तू। अब वही आशीर्वाद है। 100 साल जीबो। जेके घर मा सुख रही, पूत पतोह मनिहैं, वो आदमी 100 साल जी। नहीं तो हमें कौन चीज न खाए पे तकलीफ नहीं है और न को हमें भुनभुनाए को, सब जौन चाही तौन जुटे हाजिर रहत। अच्छा? हाँ। बस, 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 बहुत ठीक। हाँ। और नतिये? अरे नतिया तो अबे गोड़ हाथ मीज के गए हैं, पढ़त हैं। वाह! ए, एक बात जान लियो, ये देखा है, बहुत जने बुढ़वे चिल्लान करता, "हे भैया, हे बाबू, हे लड़का," निकरत ना है घर से। हाँ। और जो कहूँ वो मनबराई निकरबे करे, तो महतारी पकड़ के उनका बैठा लेती, "का करे तू जात हो?" हाँ। नहीं तो और मार पीट के पठो। अरे! बाबू गोड़ हाथ मीज लो। देवरानी और जेठानी के इरखी इरखा बा, हाँ, कि खाली हमरे लड़कन काहे बलावे बुढ़ऊ। जेठानी लड़कन नाहीं बलावत है, देवरानी लड़कन नाहीं बलावत है, यह के इरखी इरखम मरी जात ही। हाँ। हे, जाइत है अब हम। बैठा जा, काहे जाओ जी? अरे, जाई खबरी। घर में हुई। अरे, काहे ना हुए हो? कब? हाँ। ए, खबरी लाल का पठाई दई, खाई लिए। ना आए कहीं है भैया, आए नहीं। फिर आवा रे। अइबे? हाँ। हाँ, हमार घर हुआ, अइबे फिर ना। दर्शन दियो। हाँ, दिया दर्शन। हाँ। हाँ, एका चिंता ना करो तू। ठीक। अइबे जाई पठाई दई, खाना खाई लिए। ठीक है, ठीक। हाँ, बहुत जाइत। अच्छा। हाँ।